जल्दी बैठ, जल्दी बैठ। अरे। स्टार्ट नहीं होती रे। स्टार्ट नहीं होता? हाँ। अरे, तोहन के पनौती ना है रे। अरे भैया, तू कैसे जान गया हो? ये सार। फेंक दिहल थारिया हो, फेंक दिहल थारिया, बलम जी गइल झारिया, पहुँचले कि ना, तोरे हिया में लहरिया पहुँचले कि ना। अरे, कहाँ गए रे गुनुआ? अरे जिया रे बेटा जिया। संगठवा? कितना घाम चढ़िया हो। ए संगठवा, बिरजुआ, यही बोला सरवा, ई हनकता सार गावत बा, लेकिन देखा बात सुनत ना है रे बिरजुआ। दिल दीवाना ना जाने कब खो गया। ए सारे, हम तो दिल दीवाना खो गया गावत बा। अरे माई रे। कहाँ गए रे? ए संगठवा। अरे माई रे। हैं? हे! अरे कहाँ बाटे रे यार? का भा यहाँ रोवत है? अरे गिर गया सारे, चोट लग गई रे। कैसे भिड़ गए? ठेहुना फूट गया, गिर गए। ई बिना कही जात ना कि राम प्यारे से जिन लागा करा, जब वो ओकरे घरे जाके बैठा रहबा। गिर गया, चोट लग गई बा। हाँ, तो केहू से लड़बा तो गोड़वा न तोरे, तो और का तोरे? अरे, यही बच के गिर गया रे, बहुत चोट लग गई मेरे ठेहुनवा में। अरे बाप रे। अरे भाई। कहाँ रहे तै रे? हम गए हुए। अरे गउँवा वाले का कहत है, तोनन कुछ सुने है? अरे कहत है नन तीनन सारे पनौती है, पनौती, जहाँ जात बनऊ कमवा बिगाड़ देते हैं। अच्छा, चुनौती बिना तना रोवत है। एक सरवा के मरते सारे पनौती, पनौती कहत है गउँवा वाले। अरे बाप रे, अब यही रह गया, अब छिनैती करी। अरे मारते सरवा के रे। पनौती करे, पनौती गउँवा वाले कहत है, अगर हमरे बाते के ना विश्वास होए, तो चल, तो नहीं सुन ले अपने मुँहे से, अपने काने से देख ले। अब धंधा ना चले तो छिनैतिये करे के पड़े, का करबा? चला। जानता हो, गउँवा वाले जब ऐसे कहत रहे ना, हम आँखें भले ना देखे, लेकिन काने सुनते मार हमारा आँख खोल के धक्के दे। ए, सारे नहीं त हमनन के चोरी ते दुकान खोल ले। दुकान ना करे, आँख खुल गई हमार। जान मारे में घबरवा दे, चल ले आइए। ए भैया, आगे घुमाएंगे, पुका पुकावा। हाँ, हाँ, चला, चला, चला। अब रे, तोहन सबेरवा कहाँ यहीं आइ गए? अरे भैया, कुछ ना, वैसे गाँव निकरा रहे, घूमे टहरे हो। अरे, तोहन के तो हम एक बात सुने हैं आज भेंसार में। का सुनो है पनौती? पनौती? हाँ, पनौती है, तोहन कैसे पता चल गया? ये हम सुने यार। तोहन के बताए देस, तोहन पनौती रहे, तोहन पनौती बताए देस। बनऊ काम बिगाड़े वाला तोहन भेंसार में पहुँच जाता है। ए, नहीं भैया, ऐसे ना है यार। नदिया किनारे ऐसे कोनो बात नहीं भैया। देखा? हेलो, हाँ, का कहा? का? अरे सड़ुआइनी के बियाह पर गया? अरे का राजू, वही भरोसे तो हम जियत रहे हैं, तो करेजवा पाथर कइ दिया। रख फोन, रख, रख, रख। ए, सरे पनौती, भाग, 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 भाग। देखा कहाँ रहे थे? देखा, सुन लिया ना? करे, का रे, काहे को उन्हन दौड़ाए रहन? हमरे दुकनिया से इन्हन सारे जलत हन पूरा गउँवा वाले। हम सब तरक्की का करी ते सारन के आग लागत है यार इन्हन की। अरे आग ना लागत सरऊ, अगर पाइ जाते ना तो बांस कइ देते, बांस। हाँ तो केहू के सास मरी रहे जाबत ऐसे न दौड़ाए। चल सारे, चल आगे चल, चल भैया। हाँ, वो कहीं गया है, कोई यहाँ। चला और देख ले, और देख ले, विश्वास हो जाए। ए भाई रे, कर यहाँ टूट गई दौड़त दौड़त। कहाँ बचई, कहाँ जात है? बचई? ये संकट है। लागत है इनको कुछ पता ना है बे। ए, भैया, वो आप गइवा लगा है। राम जीवन चाचा हैं। हाँ। कहा तभी? लागत है इनका कुछ पता ना है बे। हाँ। हाँ। चाचा। और बच्चा ठीक बा? आवा, आवा, बैठा। हाँ? बैठे? आवा, बैठा। अरे, अरे, हाँ। हाँ? का राजू, ऊपरा बैठा बा? अरे यार, यार, सजीवन के ऊपरा बैठ गया। और चाचा ठीक बाटे? हाँ बचई, ठीक बाटे। चला ठीक है, चाहे। तू बाटा ठीक ना? हाँ चाचा, तोहरे आशीर्वाद हमसे बहुत सही है, बहुत ठीक है। तोहरे आशीर्वाद काम में आवत आज हमरे सही के। वाह, वाह, बचैया, हमार आशीर्वाद बहुत तोका सूट करत है। अरे, ऊपर से लेके नीचे तक सूट करत है। हाँ। हाँ चाचा। कहो बोकड़ी कटवा का? अरे भाई। चाचा शुद्ध शाकाहारी है, आज तक कहूँ सुनबे नहीं कि बकरी का होत है। हमहू के दे दे आधा किलो मुर्गवा। चाचा सरवा शुद्ध शाकाहारी है। हम मुर्गा नहीं खाई। मरता मारे के। काले, काले दुकनिया खोले नया। अरे, अरे राम। अरे चाचा, जाए बाहर है, गलती। समझौबा का? का समझाई चाचा, पागल है, एक भगवान ना समझाए, समझाओ, समझाओ, पता न कहाँ चला गए। हमार से कौन होगा चच्चा हो? तू बताई सही है, कुछ ज्यादा ही है, बाहरे कुल करत बाटे, देखा? देखा, अबे लखत टुकुर टुकुर जैसे कुछ कुछ हुआ। कुछ कुछ हुआ, हमें की है? हम भले ना देखे, लेकिन हम समझी तो महसूस हमें होता है। यही कहता है बचवा। हाँ। नहीं, दू लड़कियां हैं, हम कहाँ का, एक लड़कियां थोड़ी, दू लड़कियां न मरे। सरवा केकरे बिना बियाह को लड़कियां पैदा हो गया है दो ठे। ये करे? हाँ। और डगर चलत पैदा हो गया वही बच्चे। अच्छा, अच्छा। अरे बचैया। हाँ चाचा। एक ही बात सुने हैं। तू एक ही बात सुने है? हाँ। अरे चल, चल उठिए से। हाँ। अरे भगवान, इन्हन का जानी क्या है, पगलाए चला गए। इन्हन पूछवाइए रहे, दुकनिया कहाँ तुरंत खोले है। हेलो, का हो? अरे संगम साहु घूमत हाथ के कुछ प्रसाद उरसाद लिया हो न्याय। का मजाक की हो? का कहता है? तै हमसे बियाह न करबे? यानी 10 साल से प्यार हम करते, मजा मारे दूसर के हो। ए, ए, चल, इहू परौती खेल है, उठ, उठ, उठ। चल, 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 बहरे के लिए, बहरे के, बहरे के। के के गरमात है भैया? अरे सारे बहरे चल बे। इन्हान सारे पनौतिये। भाग चल, भाग चल, भाग चल। काहे गौवा वाले दौड़ावत हैं रे? अरे पता ना क्या है सारे, लेकिन अरे भाई। पाए के बाद छोड़े ही ना गाँव वाले, आज हमेशा के लख लिए हैं। ए भैया। हाँ। का भूख कम है, का पकाए को खाए आई? अरे सराऊ, भूख लग गई, बाजार में का खाबा, इतनी रात बात है, हम ना जा सकता। सही कहता भैया, जिंदगी में बहुत दुख बा हमरे तोहरे। आ गए बा, किन बा गए? दिन में? हाँ। तो चल चौराहा कुछ खा पिए ले जाना, चल। हाँ, गए। चल कुछ खा पिए ये ले दुख जाना। काहे नहीं कम होता? खुद परेशान हो जा, हमहू के मुआई ना आवे। अरे भाई। अरे भैया, रुको, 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 रुको। अरे, ए भैया। का भाई? कहाँ जात है? हम जाती चौराहा पे। अरे भैया, वही मौसा के लिया चलता भैया। अरे भैया, हमें बहुत जरूरी काम बा, हमें जाते एक जनी दागे के बता दे। ए भैया, भंडारवा में हमहू के लिया चला। एक एक कह दे, गुस्सा बड़ी तेज चढ़ा बा, दागे जाती मार दे भाई, पहले छुपाई ले। अरे बाप रे बाप, ई का चक्कर था? ए भैया, खिसिया जिन, गुस्सा जिन, हमरे से भूख लग समोसा खाए जात रहे भाई। हाँ। लिया चलता अच्छा, भैया, ठीक है, बहुत बैठ, बैठ, जल्दी बैठ, जल्दी बैठ, जल्दी बैठ। हाँ, चल, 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 चल। जल्दी बैठ, जल्दी बैठ। अरे। बैठा, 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 बैठा। अरे, अरे, एक मिनट बैठा रे, तो है। अरे, अरे। का हमार? बैठा, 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 सही। हाँ, भैया। बेटा, जल्दी। अरे भैया, भगवान बन के आ गया भाई, तुम जाने। आज तो पूरा दिन हमारे साथ वैसे ही है। हाँ। स्टार्ट नहीं होता। ए भैया, तेल ओल भराए है कि नहीं? अरे, तोहन के पनौती ना है रे। अरे भैया, तू कैसे जान गया हो? ये सार। कब हो? ओके तो दाग ना पाई। ए, ए भाई, ए भाई, ए भाई। आगे ने। ही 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 हंस देले रिंकिया के पापा, ही ही ही।